लाद देही, वह गेहूँ ले जा चबा। ए जानत हू ना अम्मा हम भतही है। हाँ जानत है, भतही त हऊ। अब है ना दुलहिन, जे बोए जोते बा ना, ओके बोरवे उठाई के देत हन। हाँ, काहे ना देही अम्मा, घराना जोगवत हन ना, उनका खानदान पटीदार हन सब। हमरे सबके कुछ नाई बाटे, हमें सब गेहूँ थमाई देत हन। हेलो दोस्तों, मैं लेके आया हूँ ललका जीजी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आज मैं अच्छे अच्छे मैं वीडियो लेके आया हूँ, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना। देखते हो, चलते हैं वीडियो पे, देखते हैं क्या होता है वीडियो में। धीरे धीरे रेंगी जात है, तोहे ढेर जल्दी लाग बा, त लैली बहुत जातू काहे ना? चले चलब का, इतना दूर के रास्ता में दू जनी बोलाई ले बोला बतियात चलब ना। तुम जैसे जात बांध ले हो, मार रेंगत के चलत हो। ए चटकीला दीदी, चटकीला दीदी। चला जा बहिनी, हाली हाली चला। कब से कह के निकले तोरे बूढ़ा से, तबहीं चलू है। अच्छा तै चल छोटकी, हम आवत है। पुरान चिरान होइ गयो तो तोहे कवन दिक्कत बा? चला बहिनी चला। दीदी जल्दी जल्दी चला, नहीं कोटवो बंद होइ जाए। का था दीदी? ना तो चलत रहो छोटकी, आवत है हमने। ठीक बा जीजी, हम जात है, नहीं तो मिलबो न करे। देखते भाई, मोटका जीजी हरे राशन लेने के लिए जाते हैं, देखते हैं वहाँ पे क्या होता है। यानी प्रधान के यहाँ भी कोटा है, देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। ए प्रधान, कोटवा देबा? काहे ना देब तोहे कोटवा, पहिले बैठा। काहे ना देब तो के के देब? कोटा दा हो बबलू, दा फट से कोटा। चाउर प्रधान, चाउर। तोहे चाउर चाहे? बबलुआ चाउर डाल दे बोरियवा में, और 2 किलो बढ़ाई दे वही में। बताओ, तू इतनी सुंदर बाहू, इतनी नीक बाहू, तोहे ना देबे तो के के देबे? अबहीं तू आवत बाहू, बतावा, कब से जोहत रहे। अरे तू जब कहबू तब तोहे कोटवा दे देबे की? हमको लग रहा भाई, प्रधान जौन कोटेदार है, हमको लग रहा हरामी है। हरामी मतलब आप सब समझ रहे हैं। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। आप एंड तक का वीडियो देखिएगा, बहुत मज़ा आएगा इस वीडियो में। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। 1000 सब्सक्राइबर हमारा जल्दी से करवा दीजिएगा भाई। देखते हैं भाई। चला प्रधान, हमें हाली से कोटा दा, लइके जाई जल्दी। अरे बाप रे बाप, ओ देखा ले दीदी सरक लिहिन। का प्रधान? का है? तनी कोरा में बैठाई लेवा करा उन्हें। ए, तब हम के के हरकब, या देखा तुहूँ तो आइके चढ़ के बैठू है। चला प्रधान, हमें दे तो बाद में इनसे सबसे बहस करिए। अरे ढेर काम बा, हमार बूढ़ा बीमार है, हमें दे जल्दी से हम जाई। बबलू देत हन कोटा, ले ले जा। का देबा, गेहूं चावल? नहीं जा, देखा जौन आई हो मिले, हम का अलग से बताई। ऐसा ना आई हो प्रधान, का मतलब हो? हमें यहाँ दाई चौरे चाहे, चावल चाहे, गेहूं ना चाहे। ये बिना कहत रहे कतौ चला जाए सारे के हम। इन बबलुआ न मानेस नहीं, किचाइन करवाई दी। बरबरात है प्रधान। बरबरात है क्या हो? ये पूरा गांव गन्हान बा कि प्रधान खड़ंजवा के राखे हैं। हाँ? ऐसे मुंह बाई के ताका जिन, सब जानता। ई का बोलत हो तू? तो हमरे सबके साथे आवत रहे, तो उन्हें आगे आगे भगी आए कि बहिनी खटिया बैठिन। ओ प्रधान रतिया के था बिन बोलावत है। हम सबके लई जाई थे। अच्छा बतावा तू का लेबू? ये दहिजरू नाती छुआ भर मात नहीं बताऊ तो मैं निक के। भगवती माई हिंगा ले जाए उखर परत है। हमार कहा के मतलब बाटे। रंजन आई है कि अपन टोआ लेबे, हाथ हटावा। ऐसन प्रधान तू हमार हाथ छुअत है, पकड़त है। नहीं हम जाई के अपने अम्मा से बताई थे कि प्रधान हमार हाथ पकड़त रहन, छुअत रहन। हाँ? बताई थे ना अपने अम्मा से कि प्रधान हमार हाथ पकड़ लेहन। प्रधान हाथ ना पकड़ेन, हमार कहे के मतलब ई हो कि गेहूं लेबू कि चाउर लेबू? ए माई के लेबै, कैसन तू हाथ गोड़ टोवे लागत है सबके, हैं? तो हम मेहर मर गए तैसे छुछुआ लेदर करबा, सबके छुछुनरई देखाउबा। ई कुल करतबो अब तो बेचारी चली न गई, बल्कि सही बाटे चली गई। तो बेचारी तू दुर्दशा होत। दादा रे दादा, बहुत गलत मनई के हम छुई दे। टेंशन मत ल। अंदर आई है हम कि टोए जाबे, टोए जाबे। हम कहत है तू आप सब भी देखते हैं भाई, मोटका जीजी जहाँ पे रहती है वहाँ पे भाई खतरनाक रहती है भाई। मोटका जीजी इतनी लड़ाई दंगा में इतनी खतरनाक है, आज की वीडियो में देखे ही रहे हैं। हर वीडियो में आप सब देखते हैं मोटका जीजी बहुत लड़ने में, हर चीज़ में स्मार्ट रहती हैं भाई। लड़की हो तो ऐसी हो। देखते भाई अब वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। रहा प्रधान, ज्यादा मत बहस करा हमसे। तू चीन्ह चीन्ह मनई कोटा देत है। हम चीन्ह चीन्ह नाहीं देत, उनका कुल लड़का लड़की बम्बई रहत हन। जब नियम निकला कि बिना अंगूठा लागे राशन न मिले, टिकट निकलवान हम अपने बेटवा के भेज के और पूरे परिवार का अंगूठा बम्बई में लगवाए दे रहे। हाँ, कस न भेजबे बेटवा के, तो हमरे बिटिया के लगा भेज दे होता, बिटिया के लगा भेज दे होता। दिना वाली बात रही, उ जाए के चला आए। हाँ, चला ठीक। सोई जा मैं लेके। पकड़त टोवत तो वैसे ही है। ए, नाही। हट गया नहीं, आओ करे रे, लपड़िया देबे वहाँ। जरूरी बा हमरे साथे सोवा? हे, बिने सोए काम होई जात है। छिनरई है का एकदम? हमार मतलब हो तुम्हें मिल जाए आवास वास। हे, सुना, ए बबलू भैया, इन्हें चाउर दे दे यार, तू दे। 35 किलो लेब। अरे, तू सब तीन ठे मुर्गी हो, 35 किलो कहाँ से? कौन अगले दाई नाई दे रहे हो का संती? 15 किलो होत है बस। अब देखते हैं भाई कुछ देर बाद अब क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर आए तो चैनल को सब्सक्राइब कर देना। का प्रधान, तू हाथ काहे पकड़ा हमरे पतोह के? हाथ नाय पकड़े माई। कोटा दे होता चाहे जिन दे होता। तो तू बतावा, हम यहाँ खटिया बैठा है, जब ये आइन नहीं खड़ी होई पूछे चाहे ना कोटवा कहाँ मिले कहाँ ना मिले, आइ के सीधा हमरे बगले खटिया बैठ गई। जैसे हम तुम्हें पकड़त है ना, ऐसे ही हम उन्हें कहे है कि चाउर लेबू कि गेहूं लेबू। ऐसे कहे रहा, खा अपने बाबू कसम। बाबू तो हमार निपुर गया, हमरे बाबू के नाम जिन ला। यहाँ सब चल बसा, निर्वंश हो गया एकदम से। आइन बचा है का? देख ले माई, अब देख तोरे सामने कैसे कैसे बोलत है। प्रधानी चुनाव लड़त है, तैयारी करत है, ऐसे बिटिया पतोहू साथे करब, ऐसे चले के वोट दे हमें। मैं मर गए, बाबू मर गए, माई मर गए, सब मर गए, यही बचा है ना। हाँ, खाली तोहई भर बचा है घरों घरों में। तेलस के छुई का दे, जाके अपने बुढ़िया से दाग देहेस, इन्हन फुसलावे के पड़े लागता। इन्हन कॉलोनी वोलोनी दबाई दे, तब इन्हन सही रही। गोड़वा दबाई दी तोहर। गोड़ ना, हमार गांड दबाई दे। देखत हो, यहीं बैठी है, तो का करे आई गयो घरे में? चले आवत है, चले आवत है, गोड़ वहीं दबवाई थे। दिन भरे से हमार मुड़ो पिरात बाटे, गोड़े भर नहीं चलते, मुड़ो दबवाई थे। बबलुआ कोटा बंद कर दे अब, काल आवे जे छुटा होके काल ही। अब घरे में आराम करे, गोड़ हाथ मुड़ दबवाओ। भाई, दुल्हन हो तो ऐसी हो, कोई भी टच कुछ भी करे, अपने सास से बताना चाहिए। इस तरह ठीक है, लेकिन बहुत लोग नहीं बताते हैं, लेकिन बताना चाहिए। आज इस वीडियो में आप सबको, इसीलिए तो वीडियो बनती है कि आप सबको मतलब कि वो करने के लिए, लेकिन आप सब दिमाग से समझते ही नहीं हैं, लेकिन समझना चाहिए। वीडियो यही खातिर बनती है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। अब चलते हैं दूसरे वाले पार्ट में, देखते हैं दूसरे वाले पार्ट में क्या होता है। ए हमार देवर बबुआ, कैसी बात करत हो, आय? अब दुइ दुइ ठे तुम्हारी भौजाई हैं, आय? अब जौन है इंतजार करी, हाँ? खाए ले बाबू, खाए ले बेटवा, खाए लिया, बढ़िया गरम गरम पकौड़ी है। ले अम्मा, तोहू ना खाए। बेटवा, हम दतुन नहीं करा, हाँ भाई, तो खाए पी लिया, हम अबे नहाउब धोब तो खाब। देवर बबुआ, खाए के देखो कैसे बनी पकौड़ी। अरे भाभी जी, इतनी टेस्टी पकौड़ी बनी है, अब यह जान लिया, बम्बई में यहाँ इबित के पकौड़ी नहीं मिलती। हाँ, घर के स्वाद का बात ही दूसर रहा था। वही तो हम कहा देवर बबुआ का आलू का पकौड़ा बहुत पसंद है, हम कहा जल्दी जल्दी बनाई दई, खाए पी लिया। ए भैया, आई नहीं गए हो ना, तो तुहार जौन है फूफा एक लड़की लगाए हैं, अपन बियाह हम सोचे तो कराइन दई तो जाए अब कि हाँ थोड़ा और छुट्टी ले ली हो जॉब के, तब जाए नौकरी वौकरी पई। अब की शादी बियाह करिन दई, हर दई हर दई आवत है, आ लड़की देखाई तो मिनहा करके भागी जात हो। जौने बीत के हमारी बड़की मंझली है, वही तरह का अपन स्वभाव में यहाँ गुणी संपन्न अपन जौन है कि छोटकी ले आई, कहीं नहीं दोनों पतोहिया। हाँ, हाँ, काहे नहीं सासू अम्मा, हमहू पंचे बनाइत कि हमार देवरान जल्दी से आई जाए भाई, हमार पूरा समझो घर परिवार कंप्लीट। आउ का देवर बबुआ बियाहे लाग का होई नहीं गए हैं। हम भाई, मोटका जिज्जी का देवर की शादी होने वाली है, देखते हैं भाई उनके जेठान कैसी रहती है। भाई, अब देखते हैं, हमको लग रहा है भाई सही होगी उनके बताने के हिसाब से, लेकिन सही भी होना भी चाहिए। लेकिन भाई, अब क्या कहें, लड़ने झगड़ने में भाई स्मार्ट ज़्यादा मोटका जिज्जी ही रहती हैं। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। हाँ, उठ गए ने अम्मा, का जानी कहीं बीत के बहुरिया लइके आई हुआ है, ई तुम्हरे न मन के है, हमरे मन के नहीं न। का कहत बेटवा, केतनी नीक पतोहिया लायन है, छोटकी लायन तोरे खातिन, आय, तो जिंदगी संवारी जाई, कतनी नीक मिली बतावा। काल बियाह भवा, आज सबेरे न उठ के पूजा पाठ कई रही, केतनी गुणी, केतनी संस्कारी पतोह मिली। ए जी, आरती ले लियो। भागा पछरव, आरती फारती। सबेरे न सबेरे उठ के खड़बड़, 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 नहाव, धोव, आय, इतनी जल्दी 4 बजे उठे का मतलब बनत, बिना मतलब का, आय? भजन गाए रही, आरती कर रही, हमारी नींद हराम कर रही। अरे, हमार पंचन के आदत 8-9 बजे उठे का परी है, आय? ई का ई गंवारनपना वाले काम कई रही हो एकदम। हमका तो मॉडर्न लड़की चाहत रही, ई का ई सब देहाती के तरह धोती वोती पहिन, साड़ी वाड़ी पहिन लिहा बिना मतलब का, आय? अरे, आजकल का मॉडल, हम जौन है कि रही तो बम्बई में, यहाँ सूट सलवार पहिनो, जींस टॉप पहिरो, ई का साड़ी फाड़ी पहिरे घूमी रही हो? हमका ई तिनको पसंद नहीं ना। जब हम देखवही करे गए ना, तब इन्हें बताई दीने रहे कि जौन है इतनी सिंपल साधारण लड़की हमका ना चाहिए, लेकिन तुम पंचे नहीं, लड़की संस्कारी है, लड़की गुणी है, लड़की ई है, ऊ है, करके शादी हमार जबरदस्ती करवाए दियो, हमार इनका कौनो मेल जोल है? भाई, आप सबको मैं क्या कहूँ इस जमाने के लिए, भाई, इतनी अच्छी लड़की, मतलब, एकदम संस्कार है, तब भी आजकल लड़कों को स्मार्ट लड़की चाहिए। स्मार्ट के मतलब आप सब समझते हैं, लेकिन भाई, आजकल संस्कार को कोई ध्यान ही नहीं देता, स्मार्ट को ज़्यादा ध्यान देते हैं। इस वीडियो में देखते हैं भाई, अब क्या होता है। का या देवर बबुआ, सबेरे सबेरे हंगामा खड़ा करे हो? तो का करी भाभी जी, हंगामा ना खड़ा करी तो? सबेरे सबेरे 4 बजे नहाए रही, धोए रही, खड़बड़ खड़बड़ आए, पूजा पाठ करे रही, भजन गाए रही, आए, इतने सबेरे 4 बजे उठे का मतलब है? अरे हम उठी रहन कहूँ 8-9 बजे, हैं? मॉडल जमाना है, ई का पूजा पाठ लइके बैठी गई आरती भजन सबेरे सबेरे, हमरी नींद हराम करिन। यही खातिर हम ई रिश्ता से इनकार करेन है कि हमका इतनी सीधी साधारण लड़की हमका किंचो पसंद नहीं, हमार इनके किंचो मेल जोल नहीं, हम कहाँ फैंसी आदमी। अरे देवरानी जी, अरे तुम ना रोआ, अच्छा ना रोआ, अबे सब ठीक होइ जाई। देखन नए रिश्ते मइहाँ धीरे धीरे जौन है कि एक दूसरे के समझ पइहो। रोआव ना पतोहिया, आज तुम्हार पहिल दिन है, जाओ खाना वाना बनवाओ जाए, और रोआव ना, इनसे चूल्हा छुआए के रसम असम करवाई दियो। अरे इतनी गुड़ी पतोहिया मिली, बता, सबेरे सबेरे उठ के कीर्तन भजन कई रही, आए सब कुछ कई रही, आई हमरे बेटवा का जनी कौन मॉडल जमाना में जियत हैं। जेठानी जी, आरती लइ लियो। हाँ, हाँ, देवरानी, हमार लइ लिया बा, लेकिन रोब पहिले बंद करो। ठीक है, देवर बबुआ हैं, देखो बम्बई में रहत रहे, धीरे धीरे अपन बदल जइहैं। चलो हमरे साथे खाना आना बना चले। हम तो दीदी कुछ कहबो नहीं भन, खाली बस पूजे पाठ करे में हुई नाराज होइगे। ए छोटका, ठीक होई जाई, सब नीक होई जाई, टेंशन काहे लेतु है? देवर बबुआ गुस्सा करी नहीं बे, जब उनका आदत ही नहीं सबेरे सबेरे उठे के आए, जब है कि 8-9 बजे उठे वाले बम्बई में रहा थी, धीरे धीरे आदत पड़ जाई उनके, जौन है गुस्सा पर ना जाओ, आए? भाई मोटका जिज्जी का देवर इस तरह नहीं करना चाहिए था अपने पत्नी के साथ। भाई इतनी अच्छी लड़की है, पूजा संस्कार में हर चीज़ में अच्छी है, लड़ाई दंगे में भी नहीं करती है। लेकिन आप सबको मैं क्या कहें, आजकल सबको लड़कों को भाई स्मार्ट लड़के चाहिए। अब भाई देखते हैं, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। यार शादी कौन चलती है? नमस्ते भैया। हाय, हेलो भाभी जी। ई देखा, लुगा पहिन के आई गई, कहाँ रहे बढ़िया, अच्छा सा बढ़िया ड्रेस, कौनो सलवार सूट वगैरह, कौनो अच्छा सा पहिन लियो, तनी मॉडर्न लगे। ई का साड़ी सूड़ा पहिन के आई गई गंवारन की तरह। नमस्ते भैया, लियो खाना खाई लियो भैया। छोला पूड़ी रायता बनावा है, अबे आलू के पराठो बना थी। और भाभी जी, सब बढ़िया है? जी भैया, सब बढ़िया है। अच्छा भैया, आप खाओ, हम चली थे। अरे भाभी जी, 2 मिनट बात कर लियो, हमहू आपके देवर आहिन। का यार अशोक, कैसे शादी कर लिहो ऐसी लड़की से कि जौन बातों तक करे के राजी नहीं ना? अरे यार अशोक, तुम तो मॉडर्न है यार, मॉडर्न लड़की से शादी करे के चाहत रही, इतना शर्मीली लड़की से शादी करे हो। खाना खाई लियो यार, अब घरवाली कराई दीहनी। अच्छा हुआ और यार दोस्त नहीं आया, नहीं तो माँ मजाक ही उड़ाई देती। देखा अपने दुई दोस्तन के भाव कितनी मॉडर्न लड़की है। सिंपल कपड़ा। हमार बेइज्जती कराए में तुम पीछे नहीं हटियो गंवार कहीं की। का है जी, हमसे कौनो गलती होई गई का? गलती? गलती तो हमसे होई गई तुमसे बियाह करे में। ना हम अपने घरवालन के बात माने होइत, और ना तुम गंवार हमका मिलतू। अरे भैया देवर बबुआ, ई का कहा था? सबेरे से बेचारी छोटकी उठी है, सबेरन से खाना बनान तुम्हारे दोस्त के लिए जुटी, तैयारी कई गई है, हैं? और उका धन्यवाद दिए के बजाय उका डांटा था। तो का करी भाभी, डांटी ना तो, आए? वही तनके इनके काम है। केतना बढ़िया छोला बनाइन, पूड़ी बनाइन, रायता बनाइन, काहे कहीं डांटा था भैया? ए जी। आप सबका इसका आगे वीडियो चाहिएगा तो कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। मैं वीडियो में इतना ही लेके आया हूँ। अब देखते हैं भाई अब क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। अब चलते हैं तीसरे वाले पार्ट पे, देखते हैं तीसरे वाले पार्ट में क्या होता है। देखते हैं भाई अब क्या होता है। जैसे माई हइन वैसे धिया हइन, केहू बिछे बेरावे लायक ना हइन। अरे जब अलगावे के रहा तनी साल खाड़ जाए देतिन तब अलगौतिन। यही लागे अलगावे कौन उनके हड़बड़ी पड़ी रही कि अलगाए दीन। ना इहाँ तू केहू चीन्हो ना जानो, का कैसे मांगे जइबू? उ तो हम पानी भरत रहे देखे कौन मेहरारू है ताक झाक लगावत बा, तब हम इहाँ आए हैं। तू तनको चिंता ना करो दुलहिन, तुहे चार छह ठो गोइठवे ना चाही, चार छह ठो का तुहे 10-12 गोइठा अब्बे लायक दे जात है। और कुछ चाही तो कहबू तुहो लायक तुहे दे जाइब। भाई वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप ऑनलाइन पैसा कमाने चाहते हैं तो हम डिस्क्रिप्शन में लिंक दे देंगे, हमारे लिंक से आप सब डाउनलोड करते हैं तो आपको 100 रुपया बोनस मिल जाएगा। अब उससे खेल के आप सब लाखों रुपया कमा सकते हैं। हम ऑलरेडी कमाते हैं, आप सबको भी बताना चाहता हूँ, डाउनलोड कर लीजिएगा भाई। अपने कनवा से जौने दिन सुन लेब ना, वही दिन ओका घिर्रा घिर्रा के पटक पटक के मारिब। और इहो ई बतिया ओसे पूछिब कि कौन मुँह झौसी भतार काटी तोसे ई कहिस है कि अपने पतोहिया के हम अलगाए दिए ही। का पूछ पुछौआ करे के बा सबसे? अरे मोटकी भौजी सबसे बताइन है। कौने मोटकी भौजी की बात करत है? अरे उहे बनवारी बहू के बतिया करत है। उनके पेटवा में तो कौनो बतिया पचते नहीं, खौला करत है, कैसे कही, कैसे कही। ई हमरे घर के बतिया बनवरिया बहू कैसे जानिस? माई एक ठो कहावत तै सुने है, घर के भेदी लंका ढाए। नाही, अबहिन तोरे मुँह से सुनत हई। पूछत हई हमरे घर के बतिया बनवरिया बहू कैसे जानिस, तो चली हईन हमें कहावत सुनावे। अरे भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा। देखते हैं भाई, अब वीडियो में क्या होता है। ठीक है। भौजिए बताए होई माई। कैसे कैसे बताई वह घरक बतिया, तनी हमहू सुनी। नाही तो बिना बताए ऐसे हमरे घरक बतिया केहू जानी नाही। सीधे सीधे बताए दियो भौजी, नाही तो हमरे माई के बहिन जनतिउ नाय, झूठ के बहुत खिलाफ रहत है। अम्मा, हम केहू से नाय बताए है। खनवा बनावे के लिए हमरे गोइठा कंडी कुछ नाय रहा, ते एक जनी आए रही तो उन्हीं से कहे तनी चार ठू हमें गोइठा दे देव। के आए रही तनी इहो बताए दे, कानी रही कि खोतर रही कि लूली रही कि लंगड़ी रही, कैसन रही ऊ? अम्मा, ना कानिए रही, ना खोतरे रही, ना लुलिए रही, ना लंगड़िए रही, मोट के रही नु। खानवा बनावे के लिए हमरे कुछ रहा ना, तो उनसे चार ठू गोइठा मांगे तो 10-12 ठू लाइके दे गई। देखे माई, देखे घरक बतिया बहरे कैसे गए, तै हम्मे कहत रहे कि हम घर के भेदी है, तोर पतोहिए घर के भेदी है। तुहसे हमार नाय पटत बा, तुहे अपने में हम नाय रखिब, त एकरे माने नाय कि घर के बात जाके बहरे फैलैबू। मान लो तोहरे लगे गोइठा कंडी नाय रहा, तो लकड़ी डेंगरी त रहा, वही से जोड़ के खनवा बनाए लिए होतिउ। उ मोटकी से गोइठवा मांगब जरूरी रहा है? तुहे तो तबो 2 दिन अपने में रख के अलगाए है। और हमार सास चूल्हा चौका अगवे से रखे रहिन, जैसे डोली से उतरे तुरंते थमाए दिन कि जाओ आपन अलगे बनाओ खाओ। तुहे तबो अपने में 2 दिन रख के तब तुहे अलगाए है, तबो तू जाए के सबसे हमार बुराई बतियाथिउ। देखत है भौजी के ऊपर हमें नजर रखे के होई कि कैसे बोलत हइन, कैसे बतियात हइन। आज अबहिन घरे के बतिया बहरे बतियात हइन, बिहान के समनवा उठा के दे लगिहें। तै बिट्टी जाए के पहिले मोटकी भैंसिया के बोला के लेके आओ तो, यही लागे ओसे पूछ पुछौआ कराइब। जात है, यही लागे बोला के लेके आवत है। चलो बहिनी, जल्दी से आपन पनिया वनिया हम भर लिए। अब जेकर मना कहा जाए के नला छेकाए के बैठे ना, रोज रोज पनिया के लेके झगड़ा होत है, यही से आज पहिले हम पनिये भर लिए। अब आपन अस्थिर से होके खाना पीना बनाई। कहो ए मोटकी भौजी, तनी जल्दी से चलो, माई तुहे बोलावत बा। का करे के बहिनी, तोहार माई हम्मे बोलावत हइन? तू पहिले घरा चलो, तब वही लागे तुहे पता चली कि माई का करे तुहे बोलावत बा। देखो बहिनी, तोहरे माई के जैसन हम बैठोल ना है, बहुत काम करे के बा हम्मे, समझियो? केतना कमवा करत है उ तो हम देखते है, दूसरे घर में ताक झांक करत ही तब टाइम रहत है, अब माई बोलावत बा तोहरे टाइमो नाय बा। कौन मुँह झौसी भतार काटी कहिस है कि केहू घर में हम ताक झांक करित है? काहे तू इलैचिया के माई से नाय कहिउ है कि हमार माई हमरे भौजी के अलगाए दिए बा? इतना ही अगर तोहरे माई के लाज लागत बा तो काहे ऐसन कमवे किहिन? अबहिन 4 दिन के गौने दोंगे दुलहिन के अलगाए दिहिन। तू के होती उतना सबके घर के खोज खबर रखे वाली? माई भौजी चाहे एक में रखे चाहे अलगाए दे, तुमसे ओसे का मतलब है? तब का करे के आए हो हमरे लगा? आए है ये हमारे के माई तुहे बोलावत बा, काहे कि गौवा में तुही जाके सबके ढिढोरा पीटी है। तोहरे माई से कौनो उधारी ना खाए है कि जब बोलइहे तबे हम दौड़ी चली जाइब। और इतना ही तोहरे माई के लाज लागत बा, पतोहिया के एक में रखे होतिन, का करे अलगाए दिहिन? आज हम कहत हई, बिहान पूरा गौवा कही, केकर केकर मुँह तोहार माई पकड़े जइहें। जब चार मेहरारू आए तोहरे माई के लताड़े लगिहें ना, त कुल हैकड़ी निकर जाई। बित्ता भर के बाटू, जबान कैंची के नाई चलत बा। चलिए जाऊ सीधे से यहाँ से। तब जाके माई से कह देत हई कि तोहरे ही लगावा है कुल। तब तू अबहिन हमरे माई के जनती नहीं कि हमार माई कैसन है। जाके कह दो अपने माई से, कौनो तोहरे माई से हम डेराते नहीं। इहे देख लो बहिनी, माई बिटिया दोनों एक्के जैसन हइन। 4 दिन के नई नवेली दुलहिन के बिना कसूर के 2 दिन में अलगाए दिहिन। और ऊपरा से डेरातो हइन कहीं केहू जान न जाए। जे नहियो जानत होई ओका जाए के हम बताए आइब ना, वैसे उ हमरे पेटवा में कोनो बतिया पचबे नहीं करते। ना चार मेहरारू से बुढ़िया के मुँह थुकवाए दिए तो वही लागे हमसे कहियो। आप सभी ने पूरी वीडियो देख ली हो तो वीडियो अच्छी लगी तो एक प्यारा सा लाइक कर देना, एक प्यारा सा कमेंट बॉक्स में कुछ भी लिख दीजिएगा भाई। अब देखते हैं नेक्स्ट के दिन जौन भी आप सबको वीडियो चाहिएगा कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा, मैं वीडियो में लाने की कोशिश में करूँगा। आप सबको मैं ऑनलाइन पैसा कमाने की कुछ बीच में बताया था, आप हमारे लिंक से आप सब डाउनलोड करते हैं तो आपका 100 रुपया बोनस मिल जाएगा। आप उससे खेल के लाखों रुपया कमा सकते हैं। डाउनलोड कर लीजिएगा भाई। और कुछ 1000 सब्सक्राइबर हमारा जल्दी से करवा दीजिएगा भाई। आप सबको कुछ जाता नहीं, लेकिन आप सब कुछ सब्सक्राइबर ही नहीं करते। सब्सक्राइब कर देना भाई, एक छोटे यूट्यूबर को भी सपोर्ट कीजिएगा भाई।